राम खिलाड़ी, एक बात हमरे समझ में ना आया, जब तोहार मेहररुआ प्रधानी जीती है, वका सब वोट दिहिस है, तो तू अपने आप का प्रधान काहे गनत हो भाई? आय? मोहर दस्तखत ओकर जेबी में धरिया तू घूमत ह, तू ही गवर्नर बना हो। जब गाँव भरिया के मनइन के भलाई चाहत हो राम खिलाड़ी, तो मेहरारू का गोड़ चुम्मे के शुरू कर दो सबेरे संझा। जरूरत पड़े तो अगरबत्ती धूप अगियार सुलगाओ, ठीक है? नहीं मेहरारू के जात बताओ, विधि का है कि अपने नैहरे में बैठी बाय। अब गाँव भर का करे, तोहरे जाती है आए के मत्थवान करे, नकुना रगड़े गोरे महिया। तोरे समझ में ना आवत है, मारे एकदम चौपट के आओ। हम पहलन कहन रहा कि इनके दुनो परानी में नाई निभाते नहीं, वोट जे भरे नाई है, तब गाँव भर हमार सुनबे नाई किहो। अब मत्थवान करते ना यहीं बैठ कर, या तो है हमरे उखुड़ी पर्चिया है, हम वका छोलावे खा, हम ई कुल न कर पाए, जाइत है अपने घरे भैया, तू सब निपटाओ सुलझाओ का। अरे चलफिरा मान जाओ, काहे एकदम अति किहे हो? ठीक है, कौनो बात नाई, हमसे गलती होइ गए है, लेकिन अब मान जाओ ना, इतना हमें जलील कराओ पूरे इलाका भरे महिया तू। ना, हम कोर्ट करमे न मानब, यहाँ से तिल भर न हिलब, हम यहीं बैठब। ढेर जब बयम्मर किहो ना, तो अब्बे बलाई लिया पुलिस और यही ठंडिया में पचासन लाठी मरवाई यही मोहारन पर यहाँ। ये का कुल तोहर पहिले सोच ले रहा गुस्ताखी करे के। जब तू हमरे साथे गुस्ताखी किहो, हमार मोहर दस्तखत तू कुल नकली मारत हो, जाली काम करत हो, हमार कहा नाई मानते हो, तब यही से हम उठ के आए हैं। हम नाई जाब हियाँ से, कौनो करमे नाई जाब, गाँव भर नाई चाहे पूरा जवार बला लेबो, तब नाई जाब हियाँ से। अरे अब इतना कठोर न बनो चलफिरा, तू मान जाओ, जैसे रहबो तो हमरे मेहरारू चाहे जवन कह डारो तू। अब कहा मान लियो, चिरौरी बिनती करत है तुमसे, देख लियो पहले ही काका आए बाटे तुहे खरती, जब तू हमरा अकियल मेहरारू होतियो तो कुछ करती कुल चलाऊ रहा। तू गौवा भरक प्रधानिन हुआ, एका कुल काहे नाई समझे तैयार बाटियो तू? चली चलो भाई। ए जीजा, सार नहीं का तुहे पहले नहीं समझा ना हम, हैं? पहले नहीं कहना तुमसे कि हमरे दीदी के साथ कौनो तरीके के बदतमीजी हरगिज बर्दाश्त नहीं की जाएगी। तब तू नहीं एक बात समझो। अब जौन हमारी बहन कह रही वह सही है, निकल जाओ ऐसे अपनी दल बल बटुअर के। ना अब जब पिटकोप लाग गए तो उठा ले मुंगरी, अब मार मुंगरी आन्हर कर देबे का, जाने रहो। तो मने घमंडी तू का चाहत है? तोहरे बहनिया के आपन बहिन समझ ले, हाँ? मेहरारू मेहरारुए रही। जा सह चलफिरा, जैसे यनका तो तू निजी मेहरारू होबे करो। यन्हे खूब अलेले मारो, आज के बाद ये जो चूं कइ दिहिन, तो रामो राम कही थे गौवा भरे के बलाए के न ऊ मार मरवाइब कि जिंदगी भर याद रखिहैं। अब बार बार न हम कहे आइब, न तुहे मनावे आइब। कहा मान लियो, चली चलो, गाँव भरे के भलाई यही महिया है। ना, ना, पलई काका, जवन ये हमार बेइज्जती की ना, पहले ओकर बदला पूर होइ जाए, तब हम यहाँ से चलब। एका जाने रहो, वैसे न जाब हम। तब चलफिरा भौजी, तू का चाहत हो? बदला तोहार कैसे पूर हुआ, एका बताओ, वका पूर करिए, चलो घरे हियाँ से। ए चिरौंजी लाल, तै बदला बदला के बात न करते तब बहुत नीक रहा। हमार जवार में एक इज्जत है, हम प्रधानिन का पति हूँ, ठीक है? ये लिए हमारी बेइज्जती हमको बिल्कुल बर्दाश्त है नहीं। तू नाच बने कटका चुप ठाड़ रहा तो, बड़ी इज्जत तोहरे झूलत है, बस टूट के गिर जाई, बेइज्जत हो जाबो। ऐसा है गाँव भर तोहरे मेहरारू का प्रधानिन बनाइस है, तू ये महान कुछ ना हो, किनारे ठाड़ हो जाओ जाके, मामला सलटाई दियो। हाँ चलफिरा बच्चा, बताओ काव कीन जाए कि तोहार बेइज्जती खतम हुआ, तू ऐसे उठ के घरे चलो। बता दो हे लगा रे, वो कक्का ढाई कब फ्री होई भाई हमरे सब, यहीं कब तक ठाड़ रहा? खेती किसानी का समय है, उखड़ी उखड़ी काट जाते, गेहूं बोवे टाइम है, हमें ज्यादा समय नहीं मिली, बताओ काव कीन जाए। हम बताई थे ना, हमरे बहिन का ये बेइज्जती की ना, तो हम चाहित है कि यही हमरे मोहारे पे मुर्गा बने। इनके पीछे पांच ठो ईंटा धरो, घंटा भर मुर्गा बना रहा है, कुकड़ुकू बोले। अब कसम खाए गंगा उठाए के कि आज के बाद हमरे बहिन का मोहर दस्तखत ये हाईजैक नहीं करी है, ठीक है? जहाँ हमारी बहन दस्तखत करेगी, मोहर लगाएगी, वह कागज पक्का पोढ़ माना जाएगा। ई तो चाय से फाजिल बटुली गरम लागत है हम। पलई काका, देखत हो घमंडी कमनी में बतुआत हैं। अब राम खिलाड़ी कहिया इतना जलील कइ देबो, का बताई, कुछ समझन नाई आवत है, हमें कैसे ठिकाई? या चाहे ठिकाए, चाहे आग लागे बर जाए, मुर्गा बने काम होत है तो इन्हें पकड़ के लेके चलो, मुर्गा बनाओ, पांच ठो ईंटा लेके आओ, पीठी धरी, और कुकड़ुकू ना बोले तो चुतरे मारो 20 चप्पल, तुरंत बोले लगी है कूं कूं, ठीक है? अब यह राम खिलाड़ी मुर्गा बने सारा काम हल हुआ देख परत बाय। चुप्पे चलो किनारे मुर्गा बन जाओ, और पाँच ईंटक बात है तो पाँच अढ़ाई 12.5, 12.5 किलो के वजन तो झेलिन लेबो। कुकड़ुकू बोलब कौन बड़ी बात है। वह हुआ किनारे चल के और चुप्पे बिना कौनो जोर जबरदस्ती के मुर्गा बन जाओ, पाँच ईंटा लाद लियो, घंटा भर कितना देर लागी, अब बातचीत करत समाप्त हो जाई। बिल्कुल परेशान हो, यम्मन आपन इज्जत ना लाए बीच में खोसो, समझो? हियाँ गाँव मनई थोड़ा देखत बाटे, फोटो फाटा क्यों ना खींचो भैया, राम खिलाड़ी तत्काल मुर्गा बन जाई है अब।